पतोहिए यस मनबढ़ही करत बाटी कि करबे काव करी हम। हमरो देवराना जेठाना रहन बहिनी पच पच जनी, लेकिन का मजाल है, कामे खरती कभो चूचू में होई गए हुए पाँचों देवरान जेठान में। एक ठो हमरे तीन तीन जनी हई, वो ओन्हे तकिहैं, ओन्हे तकिहैं। हम बड़ी हई तो हम छोट हई तो हम माझिल हई, तीनों जनी तीनों टक्कर में लपटियान बाटी। अपने अपने घमंड में तीन का तीनों जनी चूर भय बाटी चूर। बताओ, न करिहैं और न करे दीहैं। खाना पानी बनावे किनारे ना जातिन, बेटवे हमार सोचतिन कि घर में झगड़ा बवाल ना हुए, ऐसे खाना पानी कुल बनाई के गई, तब वो तीनों मिली का जनी का होई के खनवे पनिया कुल उठा उठा फेंक दीहिन। कैसे हमरे घर के माहौल ठीक होई कि तीनों कब मिलजुल के रहिहैं, कैसे रहिहैं? हे भगवान हो, हमें तो सोच सोच के ऐसा लागत बाटे काई जे अब हम मर जाब। हे भगवान, हमरे तीनों पतोहियन का सद्बुद्धि दियो। अरे अम्मा, का भय, काहे इतना टेंशन में बैठी है? हाँ अम्मा, का भय? का भय अम्मा, कुछ अन्ने कही है का? फिर से कौनो बवाल की है? अरे बेटवा लोग, तीन के तीनों मिली जब रियघा मचाए हैं, तो बाकी छोड़िहैं, करिहैं नहीं? कुल मिला तोहरे लोग के जाए के बाद जौन बवाल की है ना घरा में, कि देखे लायक रहा। कैसन और काहे बवाल की है? हैं? कामे बूते खातिर तो तीनों मिली झगड़ा करत रही, हमरे सब काम बूत कई के गए, खाना पानी बनाई के गए, तब का उन्हन में बाझी गए? उहे तो नाई समझ में आवत बा बेटवा, तोह लोग बनाए चुनाई के गए है, तीनों मिलन में फिर से का जनी का भय, आ तीनों मिली लाए लाए खनवा, कोनो दलिया, कोनो रोटिया, कोनो भतवा, कोनो सब्जिया लाए लाए कुल फेंक दीही। का बात करत है माँ? खाना कुल फेंक दी है? हाँ बेटवा, उन्हन का अनाज को मोहियो नाई लाग है, जैसे लाए के कुल कचड़ा फेंक दी, कचड़ा बाहर के बहन ना, ऐसन कुल खनवा अनजवा फेंकी है। का बताई बेटवा, कुल देख के ना करेजा हमार फाटी गए। खाए वाए रहे अम्मा कि नाई? तोका दिए नहीं खाए पिए के? अरे बेटवा, कहाँ खाए के बदा भाई, तोह लोग के जाए के 10 मिनटवा बाद तो कुल मिली आपस में लड़ी हैं, लड़के कुल खाना फेंक दी हैं। सुबह से कुछ नहीं खाए है, ऐसे है, ऐसे है। देखत बाटे भैया, कैसन मनमानी तीन के तीनों जनी करत बाटी, हैं? अरे सुबेरे अपने ही रोक लियो है कि घर में कलेश नाई चाही, जाए तो चलो अपने काम बूत कई लिया जाए, काम बूत करा गए, घर के खाना बनावा गए, 1-1.5 घंटा लेट दुकान पे पहुंचा गए, ओकरे बावजूद भी तीन के तीनों जनी खाना फेंक दी, माई के खाना नाई दी, आपस में सब जनी लड़त कटत बाटी, ऐसे कैसे चली भैया, हैं? ऐसे कैसे चली बताओ? हाँ भैया, सुबेरे अपने ही हाथ पकड़ लियो, नहीं तो ना सही में एक आध थप्पड़ लगावा जात ना, तब सही हो जाती तीन के तीनों जनी। उनके तीनों जन के ना अक्कल ठिकाने पाए जाए, जौन घास चरे गया बाटा। मने कौन काम बाटे घर में, हैं? तीनों जनी लाग लपटियाए के कई है तो कुछ काम नहीं है, लेकिन करे नहीं चाहत बाटी, हैं? बड़का अपने में घमंड में चूर ही, मझिलका अपने में घमंड में चूर ही, छोटका तो चूरे हैं। भावे, टेंशन ना ले, चलित है, चलित है, तीन का तीनों जने का समझाइत है, समझाए मान गई तो ठीक है, नहीं तो उनका सबका तो सबक सिखाए का अब जरूरी होइगा बाटे, बहुत जरूरी होइगा, अब ना बर्दाश्त होई। मने होत देखो, खाना इनका सब जनी फेंक दी। हाँ भैया, चलो, चलो, इनका सबका ना समझाओ पहले एक बार, अगर समझ गई तो ठीक है बाटे, नहीं तो फिर इनके लोग का सबक सिखाओ का तो बहुत जरूरी बा, और बहुते जरूरी बा। हाँ बेटवा लोग, कुछ ना कुछ करो, घर के माहौल ठीक करो, नहीं तो ई कुल देख के माहौल ना हम मर जाबे मर टेंशन में। अरे माई, हमरे सबके रहब तोका कुछ ना होए दिया भाई, सब कुछ ठीक हो जाए, टेंशन ना लियो, जाइत हमरे सब बात करित है। चलो भैया। हाँ भाई, चल। अरे बेटउए, मारे वारे ना, समझाई दिहे बाबू, घर का कुल परिवार हुआ, मारो गरियाओ ना दादा। मलकिनिया, हे मलकिन, कहाँ गए रे सुल्तानपुर वाली? हे शकुंतलिया। का हुआ? नट्टी फारत है यो। हे सुन शकुंतलिया, तनी तमीज से बात कर, नहीं लगाई एक चाटा ना पर सही होई जाबू। ई कुल का सुनत ही रे सुल्तानपुर वाली? मने तुमने का चाहत है? घर में सुख शांति बना रहे, हैं, कोनो कलेश ना हुए, ऐसे हमरे तीनों भाई मिलके घर के कुल काम बूत कई के खाना पानी बनाई के गए कि शांति से तोहे लोग रहो, लेकिन उहुम ना खुश है, उहुम ना खुश है, खाना पानी तोहे लोग बहाई दिहु लड़ झगड़ के, काहे, काहे खाना पानी बहाई हुआ तोरे लोग, आए? अच्छा, त औते बूढ़ा दाग दिही, हैं? लगाई दिही चुगली, भर दिही हमरे खिलाफ तू, हैं? ए घुपटहिया, लिहे हु सिर पे पल्लू, अब बोलत बाटू टांटे, जवानी पे लगाम नाई बाटे, इज्जत पानी कुल धोए धाए के पी गए बाटू, हैं? पी गए बाटू का? जौन करबू, तौन बताए नाई जाई का घर में? का हमरे सब जानब नाई? जानब ना, लेकिन तोहे लोग जौन करत बाटू, तोहे सबका एहसास नाई बा का कोनो गलती का? इतना बड़ा तोहे लोग गलती की हुआ है, खाना का अपमान की हुआ है, खाना का, अन्न के वैसे फेंकत है का, जौन तोहे लोग फेंक की हुआ है? का रे मलकिनिया, ते बड़ी बड़कवा हो, तही समझ के लेके चल। अरे ते अगवा चलबे, तो दोनों पिछवा पिछवा तोरे चलिहे जैसे ते चलबे। हे सुनो जी, जैसे तू अपने दोनों भाई का आगे पीछे लेके डोलत बाटे, हमें कौनो जरूरत नाई बाटे दोनों देवरान के अपने आगे पीछे लेके डोले का। हाँ, हमें नाई लेके चले के बा केहू का। कौनो शौको नाई बाटे बड़की जिज्जी, तोहरे आगे पीछे डोले का। बड़ी आई डोलाए वाली। बड़ा सबके करतूत नीक बाटे, सबके आगे पीछे सब डोली। हाँ, बड़ा डोलैया वाले भे हैं। ए भैया, ई तो कुल अपन ही कुल लड़े लागी। देखो, तीन के तीनों जनी मनबढ़ी करो ना, ठीक है? कायदे से जाई के खाना पानी बनाओ तीनों जनी मिलकर। अम्मा दिन भर भूखी बाटी, तोहे लोग के कोनो होशो हवास बा कि नाई बा? हैं? खाना बनावल फेंक दिहू, अब तोहे लोग बैठी हू मुंह बनाए बनाई के, जाई के खाना बनाओ, जाओ, जाओ। खाना तो हम एक शर्त पे बनाइब। कैसन शर्त? हम आपन अलगे बनाइब, अलगे। मोटका, तू आपन हद पार करत बाटू, एका जान लिहू। का बोलत बाटू तू? अलगे बनैबू, बंटवारा करैबू हमरे तीनों भाई में, हैं? बंटवारा करवैबू? अगर बड़की जिज्जी बंटवारा करवइहैं, तो हमें भी कोनो आपत्ति नाहीं बाटे। हमहू के बंटवारा चाही, हमहू अलगे बनाइब खाब। हाँ, तो हमहू अलगे बनाइब खाब, हम का सबका लइके चलब का? अरे बाप रे बाप, ई तो हमार परिवार छित्तिर बित्तिर होइ जाई, जो अलगे बाट बखरा कुल होइ जाई तो। नाहीं, नाहीं, हमार परिवार छित्तिर बित्तिर नाहीं चाही, नाहीं चाही हमें छित्तिर बित्तिर। ए दुलहिनिये, ई का कहत बाटे? अरे एकता में जौन एकता बाटे ना, उ अलगे बिलगे में नाहीं, अलगे बिलगे ना हो दुलहिन, दुलहिन अलगे बिलगे ना हो, परिवार छित्तिर बित्तिर होइ जाई। हे बूढ़ा, अब तो अलगौजी होई के रही। हाँ, अलगे होबे तब्बे हम बनाइब और तब्बे खाब, नाहीं तो अन्न के एक दाना हम ना खाबे जब तक अलगौजी ना होई। अब तो ठीक है ना मलकिन, अन्न के एक दाना मुंह में ना डालो और ना पानी डालो, चाहे कुछ खाओ, चाहे वो माई भखरे में जाओ। ई ना सोचो कि धमकाई के हम अलगे होई जाब, अलगौजी कराई देबे, ऐसन कुछ होए वाला नाहीं बाटे। हमरे तीनों भाई कभो ना अलग होब। सुना तू मलकिन कि ठेठे डाले हो कनवा में, भैया का कहत बाटिन, तो लोग चाहे खाओ और चाहे ना खाओ, चाहे बनाओ चाहे ना बनाओ, लेकिन अलगौजी तो नाई होई तो नाई होई। चाहे जौन होई जाए जेठ जी लोग, हम तो अलगौजी होई के रहब। अगर अलगौजी हमें नाई करबो ना, तो हम नैहरे चली जाब हमेशा हमेशा के लिए। हाँ तो चली जा ना, चली जा। केका डरुआवत बाटे? मने तोरे डराए हम अपने भाई से अलग होई जाब का? ते चली जा, अपन बोरिया बिस्तर बांधे, ई लागे निकल जा। लेकिन जौन तू कहत बाटियो ना, वो कभो ना होई हमरे घर में। हम झूठ नाई बोलत हई, ना मजाक करत हई, हम चली जाब, सही कहत बाटी, हम चली जाब। एक ठो दी कनवा के निचवा तब तोहरे होई यकीन, हैं? हमहू मजाक नाई करत हई, हमहू सीरियस में हई, ठीक है? जा, जा, चली जा, जा। ठीक है, देखी तो तोरे तीनों भाई में कितना दिन तक एकता बना रही, देखी तो कितना दिन अपने बनाए के खाई लेबो। जब थक जाबो ना बनावत खात और एकता निभावत, तब अइबो अलगौजी करावे। हाँ, बड़ा आइन बाटिन सब जने भाईचारा निभावत हैं। हम जाइत है हमेशा हमेशा के लिए अपने नैहरे। हाँ, हाँ, जा, जा, निकल। ठीक है जी, जब यह चाहत बाटे हो ना कि हम बिना खाए पिए मर जाई, तो तोहरे नाम से हम मरी जाब, मरी। हाँ, अलगौजी जौलिक ना होई, तौलिक हम नाई खा पियब, तो नाई खा पियब। हाँ, ठीक है, जा, जा ना खा पी। मर्दे तो कौनो हमार पड़िए नाई बाटे, अपने भाई और माई के लेके चलिहैं। चलो, देखी तो कितना दिन चलाई लेबो। अरे बेटवा, एन्ने तो बाती से नाई मानी, अब का होई? एन्ने तो ठान लिहे बाटी कि अलगौजी होवे का है। अरे अम्मा, सब लाइन पे आ जइहैं तो काहे टेंशन लियत है? देखी तो कितना दिन तक ये भूखे रहिहैं अन्न पानी से, देखी था। हाँ अम्मा, ते टेंशन ना ले, इनका सबका ना खूब अच्छे से सबक सिखावा जाई, अक्कल ठिकाने पाई जाई, अलगौजी जौन भूत चढ़ा बा ना, कुल उतर जाई उतर। हाँ अम्मा, ते टेंशन ना ले, सब कुछ ठीक होइ जाई। चल, सुबेरे से कुछ खाए ना है, हमरे तीनों भाई मिलके बनावा जाए और खावा जाए। अरे बेटवा, हमें खाना धसी, घर के तीनों पतुआ हुए, ऐसे उन्होंने भूखा रहे और हमसे खाना खवाई? नाई बेटवा, नाई खवाई। इतना तू सोचत बाटी पतोहियन के, पतोहिया तोहरे बारे में सोचत बाटिन, जे इतना सोच सोच के टेंशन लिहे बाटियो। चलो, चलो, हमरे सब कुछ बनाई थे और खावा जाए। उन्हन का भूख लागी ना तो बनइहैं और खइहैं, चाहे भूखे रहिहैं। चलो अम्मा, ज्यादा पूछ पूछ उन्हन का कराओ ना, पूछ पूछ करत करत तब तो मुड़े चढ़ी आए बाटी, अलगौजी करे का नतीजा आए बाटे। चलो, चलो, हमरे सब खाना बनाई था और खावा जाए मिलके, चलो। ठीक है बेटवा। तो बिहान जौन करे के रही ना, बिहान इनका सबका हम बताई था। इनका सबका जौन अलगौजी का भूत चढ़ा बा, उतारी था इनका सबका भूतवा हम। अच्छे से इनका सबका हम सबक सिखाई था। अम्मा, ए अम्मा, अरे बहरवा निकलो, देखो के का लइके आए हई, अब आरती के थाली लइके आयु। अरे बेटवा, ई कुल का देखत बाटी, हैं? हाँ, घटई मोर माला, हाथे में हाथ डाल डाल, ई कुल का हुआ है? ई कुल किया हुआ बेटवा? अम्मा, देख, हमरे तीनों भाई ना दूसर बियाह कइलिहन, बियाह, मेहरारू लइके आए है दूसर। देख अम्मा, नीक ही ना? अरे बेटवा, तोह लोग के मेहरारू, अच्छा, दूसर बियाह कैसे कइली हो, हैं? अरे अम्मा, जब पहली मेहरारू ना समझदारी से रहे, हैं, परिवार लइके ना चले, हमेशा झगड़ा बवाल करकच करे, हैं, दुई जून बनाए के खियाए नहीं सकती, तो उस मेहरारू के घर में रखे से का मतलब बाटे? ओकर मर्जी पे, ओकरे हाल पे छोड़ दियो, जैसे मन कहे वैसे रहे। अब हमरे सब ना अम्मा दूसर मेहरारू ले आवा गा है, बहुत करवंधी है, बहुत समझदार, सेवा पानी भी तहार करिहैं और खाब पानी भी टाइम टाइम से बनइहैं, हमरो सबके देखभाल करिहैं। हाँ अम्मा, अब जेका जैसे रहे के बाटे वैसे रहे, चाहे यहाँ रहे चाहे अपने नैहरे हमेशा के लिए चला जाए, कौनो फर्क नहीं पड़े वाला है। अब हमरे सब दूसर शादी कइ लिए है, हमरे सबके टेंशन खत्म। हाँ, हमरे घर में अब सुख शांति रही, तहार सेवा पानी होई, टाइम से खाना पानी होई, काम बूत होई, कुल चीज अब अच्छे से होई अम्मा। हाँ अम्मा, जेका जहाँ जाए के बाटे जाए, जेका जैसे रहे के बाटे वैसे रहे, हमरे सबके अब कौनो फर्क नहीं पड़े वाला है, काहे कि हमरे सब दूसर मेहरारू ले आए है। अब हमार मेहरारू लोग काम करिहैं और हमरे सबके खुश रखिहैं, तू खुश रखिहैं अम्मा। ए हमार नईकी मलकिनिया, खुश रखबू ना हमरे अम्मा के? हाँ, सेवा पानी करबू ना, खाब पानी टाइम टाइम से देबू ना बनाई के? हाँ जी, काहे नहीं देबै? मने हमार सासू अम्मा हमार महतारी के बराबर हैं, तो उनका सेवा पानी नहीं करब तो के करी? जरूर करबै, खूब सेवा पानी करबै, और उन्हीं के खाली काहे, आपो के करबै, और कोनो शिकायत के मौका नहीं देबै। हाँ सासू अम्मा, खूब सेवा पानी हमरे सब करब। अब मेर मेर के रोज रोज पकवान बनाए बनाए के आपके और अपने सैया के, अपने जेठ जी के लोग के, सबके खियाइब। अरे मोरे मैया रे दादा, अरे हमरे बाप का दामाद, हमरे माई का दामाद, ई कुल का कह के आवत बाट्यो, हैं? मने हमरे रहत तू दूसर बियाह कैसे कर सकत हयो? तोहरे रहे या ना रहे, का फर्क पड़त है मलकिन? जैसे तू हमरे घरा में रहि के मन बढ़ही से हयू, हैं? अपने मन का मनुआ भय बाटियो, तो हम काहे नहीं मनुआ रहब, हैं? हमरो मन कहत रहा दूसर बियाह करे के, हमें घर में शांति चाही। तब देखो, मेहरारू लेके आई, सुख शांति कुल रही हमरे घर में। और जौने खातिर झगड़ा बवाल होत है ना, वो अब बिल्कुल भी नहीं होई। तीनों जनी ना, तीनों बहिन हुआ बहिन, तीनों अच्छे से रहिहैं और खूब अच्छे से रहिहैं। जलो मरो तोहरे सब देख देख। अरे नदी काढ़ू ताही जोरो के पूतू, अब हमरे समझ में आए, इतना गर्मिया में बुसटिया के ऊपरा जैकेटिया काहे लादे रहत हौ, हैं? इतना मोट मोट तू कोट काहे पहिनत हयो? इहे, ये छछनुरी के पटावे के नाते हमसे बड़ी नीक बाटी जौन एस बियाह कई के आए हो लइका। हाँ रे करिक्की बंदरिया, तोसे बड़ी नीक बाटी। हाँ, एकरे गोड़वा धोवनवा हइयो बाटियो, हैं? अरे, सकलिए सूरतिए से नाहीं सब कुछ हुआ था, ठीक है? चमावो देखे पड़त है, चमावो। तो इनके चमावा, सकलिया, सूरतिया और कमावा, कुल नीक बाटे तूसे। हे जी, कहि दे कि ई कुल झूठ हुआ है, ई कुल झूठ हुआ, शादी वादी ई कुल झूठे हुआ है। कहि दियो, कहि दियो, हमसे बहुत प्यार करे लो, ऐसे नहीं कह सकते हो, हमरे साथ ऐसे नहीं कह सकते हो, दूसर बियाह नहीं कह सकते हो, कहि दो झूठ हुआ है। हे मटकाओ, ई कुल झूठ नहीं, हकीकत हो, हकीकत। काहे के धूर पड़ा बाटे, बिलगात नहीं है? मांगिन सियनुर, गले में हार कुल पहिने ओढ़े आए ही हमरे सब शादी बियाह कई के, हैं? हट जा हमन के रास्ते से, जाए दो आगे। ए छछुनरी भतार काटी, तोसे नहीं बोलत हई हम, जाने? हम अपने मर्दे से बात करी थे, हमें बात करे दे अपने मर्दे से। ए सुनो मटकाऊ, हम कौनो मर्द वर्द तोहार नहीं होई, हम बस खाली इनके मर्द होई और इनके सुनब, तोहार नहीं। जब हमार तोहार सुने के रहा तब तो हमार सुनियो नहीं, तो अब कहो हम तोहार सुनब, हैं? बिल्कुल नहीं सुनब तोहार। और आज के बाद हमार तू पत्नी नहीं, हम तोहार मर्द नहीं, ठीक है? तू सुन लिया सुल्तानपुर वाली घुपटाहा, कौनो पत्नी वतनी हमार नाई हो। अब आज से हमार धर्म पत्नी ये हुआ, ये चंपा। कुंतली, तू देख लियो, तू देख लियो हमरे नई की दुल्हनिया का, कितनी सुंदर बाटी, कितनी सुंदर। और सुंदर के साथ साथ ना संस्कारी, संस्कारी तो कूट कूट के भरा बाटै, ठीक है? अब आज से तू हमार पत्नी वतनी नाई और हम तोहार पति नाई, हम बस खाली इनके होई, इनके और इन्हीं का सुनाब। अरे सासू अम्मा, काहे नहीं बोलत बाटी अपने बेटउवन का? हैं? बोला ना, बोला, कहि दो कि जहाँ से लेके आए वहीं छोड़ आवे। हमन के रहत इनके सब दूसर मेहरारू कैसे लेके आ सकथिन? बता। हाँ, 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 बेटवा, हमरे पतोहन के रहत तू इन्हन के कहाँ से लेके आई गयो? लेके जा, लेके जा, छोड़ के आओ, जा। अरे अम्मा, तब खिलौना हो छोड़ के आ जाई, हैं? शादी ब्याह कइके लइके आए है, तब कहूँ नहीं जाबो। अब खाना पानी बनइहैं, चलो मिलके खावा पिया जाए और अच्छे से रहा जाए। केहू के कहे में ना आओ अम्मा, हमन के तरफ है कि उन्हन के तरफ से है। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतिनिया, क्यों लाए सौतिनिया, हाँ क्यों लाए सौतिनिया, मेरी हिरनी जैसी चाल, राजा क्यों लाए सौतिनिया। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतिनिया। हे सेनोरिटा, आओ चलो अंदर, तुम्हें तहार कमरा दिखाई, चलो। हाँ, हाँ जानू, चला, बहुत थक गए है, थोड़ा आराम करबे, ओकरे बाद फिर खाना पानी कुल बनाइब। ठीक है सेनोरिटा, चलो। चलो आओ, चलो जानू, तुहू थक गए होबू, तुहू के चलो तोहरे कमरा तक छोड़ दियाई, आराम आराम कइ लियो। अरे मोरे माई रे, अरे हमार दादा रे, ई कुल सुने से पहिले हम बहिर काहे नाई होई गए? हमार मर्दा हमें कब्बो जानू सोना मोना नाई कहिसे, छछनरिया के सोना मोना जानू कहतीन। चलो जानू, यहाँ से लेके चलो हमें जल्दी से। ई घुपटारी का आवाज सुन सुन के ना हमार कान बाजत है, और जब कान बाजे लागत है तो हमार सिर पिराए लागत है। ले चलो जानू हमें हमरे कमरा तक। हाँ, हाँ, सेनोरिटा, चलो। चलो हमार फुलझड़ी, तुहू चल के थोड़ा सा आराम कइ लियो। हाँ जानू, चलो। नहीं, नहीं, हम लइके जाए नहीं देबी सौतिनिया के घर के अंदर, हम नहीं जाए देबे। काहे, काहे नहीं जाए देबू? तहार दादा घर द्वारा बनवाए रहिन का, हैं? और तुसे का मतलब बाटे? चाहे हम केहू से शादी करी, चाहे ना करी, चाहे खाई, चाहे पी, चाहे उखर परी, तुसे का मतलब बाटे? तू अपने मस्त ही ना, त रहो ना मस्त, हम चाहे जौन करी। हटो मेरे आगे से, लेके जाए दो हमरे मलकिन का। हे जी, केकरे घर में झगड़ा कल्ला नाई हुआ था? एकरा मतलब ई थोड़ी ना कि तू दूसर बियाह कर लेबो, हमार सौतन ले आइबो। ऐसे ना करो जी, हमें फर्क पड़त है, हमें फर्क पड़त है, ऐसे ना करो। लेकिन अब हमें नहीं कौनो फर्क पड़त है, ठीक है? हम बियाह कर लिया है तो कर लिया है, हटो हमरे सामने से और जाए दे हमें। आओ चलो हमारे फुलझड़ी, तू घबरा ना, चाहे केहू को ऊपर से हमें चल के जाए काहे ना पड़े, तुम्हें हम अंदर लेके चलब, चलो। अरे दैया रे दैया, माता जी, हमार मर्दा हमार सौतन ले आए, अब हम कैसे जी ददई? अब हम मर जाबे, हमसे ई कुल नाई देखी जाई रे दादा। अरे मैया, अब का करी? ई अच्छा नाई कीन बेटउवा हमार, ई बहुत गलत कीन है। रुक जा, इनके सबका हम बतावत हई। हे बड़की जीजी, ई बहुत गलत बा हमन के साथे। मने एतना दान दहेज दइके हमन के बाप महतारी शादी कीन, हमार मर्द हमन खातिर सौतन लइके आई गई। हाँ बड़की जीजी, बहुत गलत बा हमन के साथे। तोरे सब जनी त एतने साल से अपने अपने मर्दन के साथे रहू रहू, हम त 6 महीना नाई रह पायन, हमरे खातिर दूसर सौतन ले आइन। अरे त हमरे अगवा दूनो जनी का बिलबिलात बाटू भतरा काटो लोग। तोहरे दूनो जन के वजह से हमरा मर्द हमार सौतन ले आए। अरे तोरे दूनो जनी ना ठनुआ ठाने होती ना, त हमहू ना ठनतन। आज कुल ई कुल दिने ना देखे के पड़त। तोरे दूनो जन के वजह से हमरा सौतन आई गए। मैं तो चंदा जैसी नार, राजा की लाए सौतनिया। ले लिया सैया जी खाओ, तोरे खातिर छप्पन भोग बनाए ना, छप्पन भोग, देवरान जेठान मिल के हमरे सब है। ये मना कहत बाटे, पकड़ के हथवा ना, ऐंठ के तूर दी चरचराई के भतरा काटा काए। कैसन हमरे भतारे के अपने हाथ से खियावत बाटी बत्तीसी निकार काए। हाँ, हाँ, मलकिन, काहे नाहीं खाबे? मने ऐसन खाना खाए खातिर त हम तरस गए हन, तरस। अब मिला बा, अब उहो अपने हाथे से खियावत बाटी, त जरूर खाब, जरूर। ऐसे बोलत बाटी, जैसे न हम कबो बढ़िया बढ़िया खाना खियैले नहीं। अरे, इतना अच्छा अच्छा खाना हमरे आवत है बनावे, हैं? ऐसन खाना बनाए दी ना कि मनई अंगुरी चाटत चाटत अपन अंगुरी काट लिया। अरे अम्मा, काहे खड़ी है? आओ, आओ अम्मा, बैठ के तहूँ खा संघरी, आओ। हाँ सासू अम्मा, आओ, आओ तुहूँ बैठ के खाओ, आओ अपने हाथे से खिया दी सासू अम्मा। अरे नाई हमार छोटका पतोह, तोहे लोग कैसे खुश देख के ना हमें बहुत अच्छा लागत बाटे। भगवान तोहे लोग के केहू के नजर ना लागे, ऐसे हमेशा खुश रहे, खुशहाल रहो, जोड़ी बनाए रहे भगवान। हे, हो देखो, बुढ़िया के कैसन आशीर्वाद पे आशीर्वाद दियत बाटी। अबहिन कलिया कहत रही, "मार बेटउआ केतना गलत किए हिन, और कैसन बेटउअन के साथ दियत बाटी ये बुढ़ंचो।" दोगला हैं, बुढ़ंचो भी दोगला हैं। मर्दे तो दोगलाबाजी निकली गइन, बुढ़ियो दोगलबाजी निकल गए। कैसन हमें धोखा दियत बाटी, धोखा, मिलके अपने बेटवन के साथे। खा, खा हमार तीनों बेटवा पतोह, खा तोहरे लोग। हाँ, भगवान केहू के नजर ना लागे हमरे परिवार के। खा, हमहू जाइत अपने कमरा में बैठ के खाब। आज तो इतना बढ़िया बढ़िया खाना मिला बाटे खाए का, पतोहिए कुल हमार बनाई के दिए हैं। खा, खा पतोहिया बच्चा खा, अब तोहरे लोग के नियग दिया बाय, हार गढ़ाए गढ़ाए धरे ही तोहरे लोग खाती। हैं? हार? बुढ़िया हार कब गढ़ाए के धई दिही? हे बड़की चिच्ची, ई बूढ़ा कब हार वार गढ़ाए दिही? यहू सोचे रही का हम अपने बेटवा दूसर बियाह करवाई? हमें का मालूम मझिलका, हमें का मालूम? तोरे दोनों जन के वजह से हमरा जिंदगी झंड होई गए। खो, पूरा खाना खाए के पड़ी, हाँ। इतने प्यार से, इतने मेहनत से बनाए है। यहाँ आओ, यहाँ आओ, हमरे हाथ से खाओ जल्दी जल्दी। हाँ, हाँ, सेनोरिटा, काहे नाहीं खाब? लाओ, लाओ, खियाओ, हम खाब। हमसे नाहीं देखी जाता बाटे, हमार सौतिनिया हमरे मर्द के साथे अपने हाथ से खाना खियावत बाटी। इहे जियरा कहत बाटे कि चुरके पकड़ के ओकर झलुआ झूली झलुआ, बत्तीसिया निकाल के ओकर हाथवा में हम गोट्टी खेली गोट्टी। हाँ, भतरा काटी हमरे मर्द के फसाई ली। ए जानू, अबहिन ई कुल खाना खाई लियो और दुकान पे जाओ। ओकरे बाद में दोपहर में ना हम कुछ और बनाई के टिफिन लेके आई दुकान पे। ओहो, कितना हमार ख्याल रखत हू। ऐसे ही ख्याल रखे वाली हमें मेहरारू चाहत रहा, जौन तू मिल गई। हमार तो भाग्य ही बन गया, खुल गए, तू से शादी कई कई। कितना तारीफ करत हिन ओकर करियटी के। हम इतनी सुंदर मुंदर हई, हम्मे तो कोनो हुए नहीं दियत बाटिन भउए। हमसे का बड़ी नीक बाटी उ, ओकरे हाथ से खातीन। हमें तो ओका देख के उल्टी आवत है, ओकरे हाथ से कैसे खातीन। हमें ही खुलाई दिया कि जाता है। हम जाइत नाई दिए कि जाई, हमहू जाइत है। खाए खवाए लियो जितना खाए खवाए के बाटे। हम ज्यादा दिन तक तोहरे लोग के साथे में नाई रहे दियबै। हम कुछ ना कुछ करबै, तोहरे सबके हम भगाइब घर से। हाँ, ये हमार घर हुआ, वो हमार मर्द हुए, जो लइके बैठी है चुरकइयो भतार काटो। का कही सकी था हम, कुछ नहीं कह सकतन। ई कुल हमरे ही सबके वजह से दूसर दूसर बियाह कई के लइके आइन। हमरे सब नीक से होतन तो ई कुल करे का इनके सबके जरूरत नहीं पड़त। हाँ। एक हफ्ता बाद। हे मझिलका हे, खूब रचिके, खूब बढ़िया के शाही पनीर का सब्जी बनायू। जानो मर्दे खाए ना, हमन के खाना खाए के दीवाना होई जाए और सौतीन के हाथ के खाना भुलाई जाए। हाँ बड़की जीजी, खूब रचिके बनावत हई, बहुत टेटी बनी। मर्दे खइहे ना त अंगुरी चटिहे अंगुरी, टेंशन ना लियाओ। आ छोटका हो, दाल भरी पूड़ी बनावत बाटी, रोटी ना जरे ना पावे, खूब सुंदर सुंदर गोल गोल बनायू और टमाटर का चटनी भी बनाई लिहू, तीनों मर्दन के अच्छा लागत है। ठीक है बड़की जीजी। छोटका हो, मझिलका, गलती तो अपने लोग कर ही गए बाटे, लेकिन अब गलती अपने लोग का सुधारे के बाटे। अच्छे से मिलजुल के अपने लोग रहा जाई ना, तो मर्दे अपने ओर खिंचा चलइहैं। का अपने लोग से सुंदर थोड़ी ना लेके आए बाटिन छछुन्नरे से, जो ले ले आए ही ना, सबका धक्के मार के भगाई दिए, धक्का मार के। अरे मुंह में घी शक्कर हमारी जीजी, ऐसे ही हुए हमन के जिंदगिया में फिर से हमन के मर्दे लौट के चला आवे, नहीं तो हम तो जहर महर खाई लेबै, हम ना रह पाइब अपने दुल्हा बिना। अरे मझिलका जीजी, बड़की जीजी, तोहरे लोग तो इतने साल से अपने मर्द के संगरी रहू है, हम तो 6 महीना नहीं रहे है। हमें कितना तकलीफ हुआ तो बाटे, हमरे चेहरा से पूछा। अरे हे छोटका, हमरे सब 15 साल से हई अपने मर्द के संगरी, त का दूसरे का हवाले कई दियबै? हैं? हमार मर्द मर्द हुआ था, केहू के चाहे 50 साल का है ना अपन आदमी होई जाए, का अपने मर्द के ना कौनो सौतन के साथे केहू नहीं देख पाई, समझियो? अरे जीजी चुपाई मारो, अब जौन गलती भवा तौन अपने लोग का सुधारे का बाटे, फिर से वो गलती ना दोहराओ, अच्छे से हंसी खुशी से रहो और जल्दी जल्दी बर्तनवा धोए के रखा, ओकरे बाद चलो खाना ना परसा जाए, नहीं तो हमन से पहले उन्हें जौन आए बाटी छछुनरिया उन्होंने खियाई दी है, तब अपने हाथ का शाही पनीर रही जाई, मर्दे खाए बिना चला जाई है अपने लोग का खाना। हाँ, मझिलका बनाओ, बनाओ जल्दी से, हम बर्तन धोए के हटाई खाए। अरे दादा रे दादा, ई का करत है हो तोहरे लोग? सासू माँ जी प्रणाम। काहे के सासू माँ जी? कहाँ के सासू माँ जी हैं? हम कौनो तोहार सासू माँ जी ना होई, तोहरे तीनों जन के हम सासू माँ जी ना होई। जौन हमार बेटवा आपकी शादी कई के ले ले आए बना पतुआ, उहे हमार पतुआ हो, वही के हम सासू माँ जी होई, तोहरे लोग के नाही, ठीक है? अरे सासू अम्मा, ऐसे ना करो, हमन का माफ कई दिया, हमन के अपने गलती के बहुत एहसास बाटे, आइंदा ऐसन गलती नाई करबे सासू अम्मा, हमन के माफ कई दिया। हाँ सासू अम्मा, माफ कई दिया, माफ कई दिया सासू अम्मा, हमरे सबका। हे सासू अम्मा, हमरे सब अब कौनो गलती नाई करबे, जैसे कहबू वैसे रहबे। देखा हमरे तीनों जनी मिलजुल के काम करत है, इहे चाहत रहो ना तोहरे सब है कि हमरे सब मिलजुल के रही, काम बूत करी, अच्छे से रही। तो देखो मिलजुल के काम करी थे, खूब अच्छे से रहबे। अब कौनो शिकवा शिकायत का मौका नाई देव सासू अम्मा। अपने बेटवन से कहो कि जो ले ले आइन हमन के सौतन, ओका छोड़ी आवे। देखो, तोहरे लोग का अपन गलती एहसास होए में ना बहुत देर कई दिहु। जब हमार बेटवा कहत रहा कि मान जाओ, अच्छे से रहो, तो तोहरे लोग के अलगौची के भूत चढ़ा रहा है। अब अलगे अलगे बनाओ, खाओ, चाहे रहो, चाहे नैहरे चली जाओ, कौनो फर्क नहीं पड़त है। हमहू के नहीं फर्क पड़त है, काहे कि हमार बेटवे खुश हई तो हमहू खुश हई। हाँ, तो हमार बेटवे तोहरे लोग के साथ में खुश ना हई, तो अपन अपन जौन मन कहे तौन कराओ। हाँ, ठीक है। अब ई खाना पानी बनाई के और ई कुल देखावा कई के ना नौटंकी ना कराओ। कुल देखावा और नौटंकी ना करो, तोहरे लोग के हाथ के हमार बेटवा खाबे ना करिहैं, काहे कि हमार पतोहिए कुल खियाए पियाए के टन्न कई दिए हमरे बेटवा के। तोहरे लोग के खान नहीं, 7 घड़ी बार सूती रही और 9 बजे हुआ चाय नाश्ता दिए है बेटवा के हमरे। हमरे बेटवा के ना 5 बजे चाय बिस्तरा पे मिल जाता है और खाना पानी नाश्ता कुल मिल जाता है सुबेरे 7 बजे। तो लोग 8 बजे भी नहीं तैयार कर पावत रही, उन्होंने दुल्हनिया हमार 7 बजे तैयार कर देती। अब बिना गोड़ हाथ दबाए हमार सोती नहीं, कितना अच्छा दबावत ही, आ हा हा हा। आई पतुआ हुआ तो ऐसे हुआ। तोहरे लोग बनावत ही, खा तोहरे लोग, ना हम खाबे, ना हमार लड़के, हमार लड़के के सब खाइबे, हमहू खाइबे। आई बड़ी सब जनी, जब कहे जात रहा अच्छे से रहा, अच्छे से रहा, तब भुतवा चढ़ा रहा, अलगौजी होई है, अलगे बनाइब तब्बे खाबे, नहीं तो अनाज के एक अन्न मुंह में ना डालबे, तो ना डालो, अगोरा अलगौजी हुआ का। या बड़की जीजी, के मर्दे हमन के हाथ से, हमन के जिंदगी से बहुत दूर चला जात बाटेन। ए छोटका, हाँ चला अपने अपने मर्दन से बात करा जाए, गोड़े वोड़े गिर के माफी मांग लियावा जाए, के जने माफ कइ दिए। आओ चलो, चलो छोड़ो खाना पानी, चलो। हाँ जीजी सही कहत बाटी, चलो। हे जी, कैसन लागत है? बहुत सुंदर। आई हमार सड़िया कैसन लागत है? सड़िया तो बहुत खूबसूरत लागत बा, आ तू पहिन लिहे हो ना तो और खूबसूरत लागत है सड़िया। ए जी, जौन लइका आए रहे हमें सड़िया गिफ्ट में दिहे है ना, उहे हुए, कैसन लागत बा हमरे ऊपर, आ? एकदम झक्कास, लल्लन टाप। इतनी सुंदर, इतनी सुंदर लागत बाटिउ ना, इहे मना कहत बा कि गोदिया में उठाई ली और लइके चल जाई तुम्हें कहूँ घुमा लाई। अरे बाप रे बाप, इन्होंने चांडलिनिये ना बड़ी तेज बाटी, बनाई खियाई के अपने तैयार वैयार होई के कैसन हमरे मर्दे के अपने झांसे में अपने बोतल में उतारत बाटी देखा। हे भैया हे, घूमे से याद आए, अरे अपने लोग के नया नया शादी भय बाटे, तो तीनों जने चलो कहूँ हनीमून पे, आए अपन अपन मेहरारू लइके, का कहत हो? हाँ, देखो नदी गाड़ू, उच्छिन काटू का, हमें तो कभो नहीं हनीमून पे ले जाए का बात कीन। देखो, ओका कहत बाटिन हनीमून पे ले जाए का है। हाँ, हाँ भैया, मझिलका भैया सही कहत बाटिन। बड़का भैया हो, एकरे बारे में सोचो अपने लोग का हनीमून पे जाए का है। अगर तीनों जने मिलकर चला जाए ना, खूब एंजॉय करा जाई। हाँ, हाँ, भैया, तुमने सही कहत बाटे हो। आ जब मेहरारू इतनी सुंदर सुंदर, इतनी समझदार, अपने लोग के जब इतना ख्याल रखत हिन, तो उनहू लोग के तो ख्याल रखे के अपने लोग के जिम्मेदारी बाटे, खुश रखे के। हाँ, तो इनहू लोग के लेके चली थे हम हनीमून पे, इनके सबके ना टिकट निकलवाई थे। कहाँ चलबू जानेमन? कहाँ चलबू घूमे? हनीमून मनावे कहाँ चलबू? शिमला चलबू कि कहूँ और चलबू? कहाँ चलबू? हम का बताई, हमरे लज्जा लागत है। जहाँ ले चलबो वहीं चलब घूमे। नहीं, हम नहीं जाए देबे हनीमून पे। इनके सबका हनीमून पे नहीं जाए देबे। हम अपने सैया के साथ ही सौतिनिया के कब्बो ना जाए देबे हनीमून पे। अरे मोरे माई रे। हे जी हे, कहूँ नहीं जाए के बाटे हनीमून पे। अगर जाए के बाटे ना तो हमरे साथे, हमरे साथे चले के बा तुहे, हम केहू और के साथे तुहे नहीं जाए देबे। अरे मटकाऊ, तू कब आई गयू? का कहत हियो कि हनीमून पे तोहरे साथे जाई? बिल्कुल नहीं, कब्बो ना जाबे। हनीमून पे जाब तो अपने नईकी मेहरारू के साथे जाब। ए जी, भगाई दियो का, भगाई दियो। हनीमून पे चले के बाटे तो चलो, हमरे साथे चलो ए जी। तू किया हो, हैं? किया हो तू? निकल जा यहाँ से, हमरे घर से, हमरे जिंदगी से। हनीमून पे जाई हैं। ए हमार टोपी वाले सैया, हमें माफ कइ दिया, हमसे गलती होइ गए। अब जैसे कहबो वैसे रहबे। हमरे सौतिनिया के भगाई दियो ए जी, जैसे कहबो वैसे रहबे, जैसे रखबो वैसे रहबे। ए जी, हमन के माफ कइ दियो। ना, अब बहुत देर होइ चुका बाटे, अब माफी उफी ना मिली। वैसे भी तुम्हें हमरे घरे बहुत दिक्कतें रहा, अपन बोरिया बिस्तर बांध के जात रहू नैहरे, तो जाओ ना, जाओ हंसी खुशी से रहो, कोनो रोक छेक नाई बाटे, एकदम बिंदास हो, जाओ। अरे, उ तो हम गुस्से में बोल दिए रहन, हमें माफ कइ दियो जी, हमें माफ कइ दियो, गलती होइ गए। अब हम पूरा घर के काम करबे, तोहरे लोग के भी अच्छा अच्छा पकवान बनाए बनाए के खिएबे, सासू अम्मा के सेवा करबे। ए जी, मान जाओ। अब जातू कि ना यहाँ से? डिस्टर्ब करे चली आई है। ए छोटकी मझिलकी, इनके सबका ना मेहरारू लोग का भूत चढ़ गया बाटे, उतारी नाई जल्दी। आओ चलो सासू अम्मा से बात करा जाए, उनके सबके गोड़े गिर के ना माफी मांग लियावा जाए। अब अम्मा अपने बेटवन के समझा पाई हैं, वो नहीं समझाइए तब मनिए। हाँ बड़की जीजी सही कहत बाटू, जब वो नहीं कहिए ना कि इन्हन का खदियारा, तब ये खदेरी है, नहीं तो नहीं खदेरी है अपने लोग के कहे पे। चलो जीजी चलो, चल चल। ए सासू अम्मा, तोहरे आगे के हमरे सभे लड़का बच्चा होई, का लड़के बच्चन से गलती होइ जात है त महतारी बाप माफ नाई करतीन? बताओ, हमन से भी गलती होइ गई त हमन के इतने बड़े गलती के सजा देबो, माफ नाई करबो? सासू अम्मा, हमरे सब मानित है अपन गलती कि बहुत बड़ा गलती करा गया है। हमहू बड़की जीजी छोटकी के ऊपर सारा काम सौंप दिए रहन, हमरे सब है एक काम नाई करत रहन, लेकिन ई गलत करत रहन। मिलजुल के करे में ही अच्छा है सबके लिए। समझ गएन सासू अम्मा, समझ गएन, एकता में बहुत ही ताकत बाटे। हमन के माफ कइ दे सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, हमहू छोट होई के बहुत बड़ा गलती कइ दियन नादानी में। माफ कइ दो अम्मा, माफ कइ दो। और अपने बेटवा लोग के समझाओ, समझाओ, उनके लोग हनीमून पे जात बाटिन हमन के सौतन के साथे। कैसे माफ कइ दी तोहरे लोग के, हैं? कैसे माफ कइ दी कि तोहरे लोग के अपने गलती के एहसास होई गा बाटे, हैं? अब माफ कइ दी, बिहान फिर तोह लोग का उहे नौटंकी चालू होई, हैं? अब कहबू कि हमें अलगौजी कराओ, फिर से बोलबू हम अलगे खाबे, अलगे बनइबे तब। ए अम्मा, एक बार सबका मौका मिले के चाही, त हमनउन के दियो ना मौका। आइंदा फिर ऐसन कोनो गलती करबे, कोनो शिकायत का मौका दियब, तब कहियो। सासू अम्मा, एक बार हमन के माफ तो करो, माफ कइ दो। देखो कितना हमरे सब अच्छे से रहबे। सही कहत बाटी कि झूठे? कसम से, तहार कसम, मर्दे के कसम सासू अम्मा, बहुत बड़ा गलती भय बाटे। अपने गलती के हम पछतावा करत है, एहसास करित है। ऐसे हमें नाई करे के रहा, ऐसन कोनो गलती अब नाई करब सासू अम्मा। चलो ठीक है, हम माफ कइ दीत है। अब बेटवन के भी समझाइत है कि तोह लोग के जौन सौतन लइका आहिन ना, उन्हन के भगेत दिए, भगेत दिए ना, रहबू ना तोह लोग अच्छे से? धक्का मार के खदेर दें, लात मार के, डंडा मार के खदेर दिए। हनीमून पे जइहें भतरा काटो। ठीक है, हम बोलाइत है। ए बेटवा, बेटवा। का अम्मा, बोलाओ हमरे सबके? हाँ बेटवा, बोलायन है। इनके लोग के तनी सुन ले, देखो का कहती ही। अरे अम्मा, का इनके लोग के सुनी? का सुने सुनावे का बाकी बाटे? कुछ नहीं सुनने का है। हमार सुनो, हम नईकी दुल्हनिया के अपने लइके जाइत है हनीमून पे, और बिचलका भैया और छोटका भैया उन्हनो जइहें आपन आपन मेहरारू लइके, तो जाए सकी था अम्मा? बेटवा, पहले इनका बतिया तो सुन ले। कुछ नहीं सुने सुनावे का बाटे अम्मा, पहले ई बताओ हमरे सब जाई कि ना जाई? लुक्का लुक्का हमरे लोग के सामने ना चुआओ, कोनो फर्क नहीं पड़े वाला है, ठीक है? तू का करत बाटू अबहिन तक यहाँ पे, हैं? तू तो वही दिने जाए वाली रही अपने मायके, काहे नहीं गयू? जाओ यहाँ से, जाओ, भागो, भागो यहाँ से। हथवा में लीहे आला पिनिया, हमार पिया राखे सौतिनिया। हथवा में लीहे आला पिनिया, हमार पिया राखे सौतिनिया। हमार पिया राखे सौतिनिया। मायके में होती तो मम्मी से कहती, मायके में होती तो मम्मी से कहती, ससुरे में सास मलकिनिया, हमार पिया राखे सौतिनिया। ससुरे में सास मलकिनिया, हमार पिया राखे सौतिनिया। हे अम्मा, इनके सबके कहि दियो कि नौटंकी और ड्रामा ना करें। बहुत कइ ली हमरे घर में नौटंकी और ड्रामा। चली जा हमरे आँखी के सामने से, फिर कबो आँखी के सामने पड़े ना। हाँ, और जौन हम कहत हई, ओका बताओ, लइके जाई अपने मलकिनिया के हनीमून पे कि ना जाई आज? अरे हे जी, केतना सतइबो, केतना सतइबो, केतना बड़ा सजा दियबो और अब ना सहा जाई हमरे सबसे। जता और ऐसे कुछ दिन रहिए ना सौतिनिया हमन के साथे ही घर में, त बिन मारे मरी जाबे। नदी नारा ले लेब, जहर माउर खाई लेबे, जानियो। हमहू मरी जाबे, लेकिन ई सौतिनिया के साथे तो हम कब्बो नहीं बर्दाश्त करबे, जानियो। हाँ, हम कुल बर्दाश्त कर लेबे, लेकिन सौतन के साथ तुम्हें हम नहीं बर्दाश्त कर सकतन। हमरे सब मानित है, हमरे सब गलती किए, अब वो गलती कबो नहीं दोहराइब। माफ कइ दियो हमरे सबके, आ सौतिनियन के लात मार के भगाई दियो। हाँ जी, माफ कइ दियो। हम सारा घर का काम कइ लेबा कि अलग कइ लेबा। कब्बो भी अलगौजी का नाम नाई लेब, सपने में नाई बात करबे कि हमें अलग रहे के बाटे, अलग बनावे खाए के बाटे। घर का सारा काम अकेले कइ लेब, भले छोटकी ना करी, बड़की जीजी ना करी, हम चू तक नाई करबे, हम कुल अकेले कइ लेब, लेकिन माफ कइ दियो। महू कुल काम कइ लेबे, केहू का वरहन के शिकायत के मौका नाई देबे। माफ कइ दियो जी, माफ कइ दियो, ई सौतिनिया के भगाई दियो। का करा जाए अम्मा, माफ कइ दिया जाए। अरे बेटवा, जब अपने गलती केतना एहसास करत बाटी, मानत ही, तो माफ कइ दियो। कहत ही ना कि अब से अच्छे से रहबे, नाई गलती करबे, झगड़ा बवाल नाई करब, तो माफ कइ दियो। तोहरे लोग सही में अपने गलती का एहसास करत हियो कि नौटंकी करत हियो? नाई जी, कौनो नौटंकी नाई करत हई। हमरे सब खूब अच्छे से रहबे, देवरान जेठान नाई, बहिन बहिन के जैसे रहब। कौनो झगड़ा कल्ला का बात नाई होई, अलगौजी अलगौजी के कौनो बात नाई होई। जौलिक जिंदा रहब तौलिक साथ में रहबे, एक साथ में रहब, एक साथ साथ है हम। हाँ जी, हम साथ साथ हई और साथ साथ रहबे, जब तक जिंदा रहब तब तक। हमरे देवरान जेठान अलग अलग होब, और ना तोहरे भाई भाई के अलग होवे दियबे। हाँ जी, हमरे सब साथ में रहा जाई, चाहे सुख होई, चाहे दुख होई, चाहे जौन होई, अच्छे से रहबे, अच्छे से। आई गयो लाइन पे सब है, आई गयो ना? तोहरे लोग के ना सबक सिखावे बहुत जरूरी रहा, आ सिखाई दिहन तोहरे सबका। टेंशन ना ले बड़की भौजी, कौनो सौतन औतन नाई रही, कौनो बियाह उआह हमरे सब नाई किए रहन। उ तो हमरे सबके दोस्त रहीन, जौन तोहरे लोग के सबक सिखावे में ना हमान सबके मदद किहे, मदद। मलकिन, बोरिया बिस्तर बांधे तो जात रही नइहरे, कहत रही जाई थो हमेशा हमेशा के लिए, तो अबहिनो जाबू, हैं? जाबू? नाई जी, नाई जाबे। और जौन किहो ना, अच्छा ही किहो। अगर सबक नाई सिखौते तो हमरे सब परिवार के महत्व समझी नाई पौतन। परिवार के महत्व हमरे सबके समझ में आई गए। जौन संगरी सबके साथ में रहे में बा ना, उ अलग अलग में नाई बाटे। कबो नाई अलग होबे हमरे सब है। हाँ जी, बहुत अच्छा किहो हमरे सबके सबक सिखाई के, सबक सीख के ना हमरे सबके बहुत कुछ सीखे के मिल गए। हाँ, बहुत कुछ सीखे के मिल गए। अब हमरे सब ऐसन गलती नाई करबे। चलो ठीक बाटे, अंत भला तो सब भला।